अरे यार, इतना नीक सुख मेहरारू देखी नहीं तो शरमइहैं ना। का काका, मेहरारून का शरमात हो? सेजिया सजावत रहे। अच्छा। हाँ। दुलहिन, का हाल है? अरे बैठी रहो, कौनो बैठा रहो, सिंदूरा लगा ना बैठा करो। अरे कवन दिक्कत है? तो हम दुलहिन देखाए थे। अरे तो जैसे भौजाई वैसे दुलहिन, कवन दिक्कत है भाई? दिक्कत काहे नहीं, उल्टा पुल्टा ना बोला करो। अरे नाय नाय, और सब हाल चाल बढ़िया? हाल चाल बढ़िया, कैसे चला आए हियाँ आज? अरे अब जानत ही गाँव गढ़ी में यहाँ भौजाई औजाई रहत ही, मुँह लाग जात है भाई। ठीक है, तो कमवा बताओ। कहत रहन ना भौजाई कि कहूँ है नाई तोहरे निगाह में यहाँ कौनो? के? अरे मेहरारू ओहरारू भाई, छूटल छाटल चाहे जस हुए, छोड़ दीन गए हुए, ठीक है, मर्द वर्द मरा हुए, उनहू सब चली। मेहरारू बिना तो निकरा जात हो, अब तहार उमर बीत गा, कब्रिस्तान में गोड़ लटका है, मेहरारू हेरत हो। बात ई ना है, देखो, ऊ तो हमार जज्बा पूरी उम्र रही, मरत मरत रही भाई। हमरे कहे मतलब ई है कि जैसे बुढ़ौती आइ गवा है, तब आइ जइहें, दो रोटी के सहारा होइ जाई भाई। तोरे लगे एक्को मेहरारू रुकते नहीं, जतना तीन चार मेहरारू आई, सब चली गई, एक्को तो रुकत नहीं। उनके में कमी रहा, हम जान के छोड़ दे। कमी उनके में ना रहा, कमी तोहरे में रहा। तू अब पुरनिया होइ गया है। अरे, ऊ चीज ठीक है, तोहार बात तो बढ़िया है। लेकिन कहे के मतलब हमरे ई है कि भाई देखो, जिंदगी कुछ सहारा चाही, कमी हमरे अंदर ना है, तू ना जान पावत है भाई। हमरे निगाह में तो कौनो मेहरारू ना है, होबो करे तो कौनो तुसे बिहावे ना करे, ना तोरे लगे कोई रही। अरे, कौने चीज के कमी है भाई? हम हर शौक सिंगार उनके पूर करब, ठीक है? का है ये है तोहरे लगे? अरे भाई, हमरे खेत है, घर है। कतना है खेतवा? अबही बहुत खेत है। 8 बीघा तू बेचिन दिहो, का रहि गा तोहरे लगे? मेहरारू चक्कर में ही है। अबही 4 बीघा है। हाँ, तो वह बिक जाई। ऊ ना बिक जाई, कहे के मतलब हमरे मेहरारू हरारू जब आए जइहें भाई, और सही सलामत करिहें, खइहें और रहिहें जब घर में, तो उनके नावे गावे कइ देबे, आपन मरे गिरे के बाद में यहाँ देखिहें भली हो नहीं भाई। तू जाओ आपन काम करो और हमसे ज्यादा बतुआओ ना, मेहरारू तोरे लगे कौनो ना रुकिहें। अरे ना हो, कौनो बूढ़े पुरनिया रहे तो चल अब जाए। तोहर ऊपर जाए टाइम आएगा तब का बतुआत हो, निकरा जात हो मेहरारू बिना। अरे बच्चा, तू उल्टा बोलत हो, अब जाइत है, देखो कहूँ रही निगाह में तो बताए आए। जाओ, जाओ, तोहर बात अब हम ना सुन पाए, हमरे निगाह में कोई नहीं है। यस ना कहो, यस ना कहो, दिल ना तूरो हमार भाई बुढ़ौती में यहाँ। कहे के मतलब हमरे ई है कि कहूँ कह देबो तो रोटी दिल का ना तूरी, पुरनिया होइ गए हो, का देखो पहले जाए के अपन चेहरा। चेहरवे देख के तो ना आए रुकत आए हो। बुढ़ौती पे यहाँ कोई ना रुके, सब भाग जाइहैं। अरे भगवान तुहका बहुत आशीर्वाद और दुआ देहैं, अगर कहूँ बुढ़ौती में हमार दो रोटी के सहारा कइ देहु तो। अच्छा जाओ, जाओ अपन काम करो। हँसी लागत है मैं। ई का है? हँसी लागत है कि उन्हें बाबूलाल आए रहा हमरे लगे, मेहरारू बिना निकरा जात हैं। मेहरारू बिना निकरा जात हैं? कुछ कहत रहे का तुमका? कहत है कौनो मेहरारू होए तो मतलब दू रोटी के सहारा कराई दियो। तब तो का कहे? हम कहन कि कब्रिस्तान में गोड़ लटका है, ऊपर जाए टाइम आएगा, मेहरारू बिना तू निकरा जात है। यहीं से तो जा रहे पतरका काकी घरा बैठा रहा रहे। हाँ। हाँ, एक दिन उनका लड़कवा देखिस तब मरबो करिस। काकी। का हो भैया? तोरे घरा का ना कुदारा मांगे तो तोरे सब हियाँ बैठी ही हूँ। तो यही घमावा जात रहा, घर में जाड़ लागत है तो। अच्छा, अच्छा। का चर्चा चलत है भाई? चर्चा आए चलत है भैया। हाँ। कि मैं बाबूलाल आए रहा। तो का भा? ये मेहरारू बिना निकरा जात है। मने उनका उमर है भाव भजन करे वाला, तब ऐसा ही तो मेहरारू के निकरा जात है। और एक तो मेहरारू रुकत नाई, तीन चार जनी आई छोड़ छोड़ भाग गई। बौरान है सार, हमें लागत है, धन दौलत कुल खतम कइ दी मेहरारू के चक्कर में। मेहरारून के चक्कर में तो 8 बीघा खेत बेच देनी, 4 बीघा बचा है। हाँ। भौजाई, करवाए देती कहूँ हुए जुगाड़ तो। हम कहाँ करवा दे भैया, हम कहूँ जाते वाते ना है कि हाँ दे सेवा खेत। अच्छा। नाहीं, अगर करवाए देती तो कुछ कमीशन तुहू कहीं मिल जात। हमें कमीशन उमीशन ना चाही भैया, इतना बुढ़ा गया ना भैया, शर्म लागत है, मने उनके ऊपर मेहरारू रुकी। मेहरारू रुकी तो ना। चल तो सुतारम पावत ना है, दहिजर पूत नहीं के। अरे हम देखे ना परसों यहाँ ना, बीमार होई के रहा, खांसी आवत रहा, बड़वा बाझत रहा। हाँ। तोर तबीयत खराब होते तुरंत ही जान लो कि एकदम माहौल ओकर बिगड़ जात है। हाँ। लेकिन अब का बताई भाई, गाँव में ऐसन घर ना है एको कि जेकरे घरे ना जात हुए। खाली छिनरई करे। छिनरई करे। छिनरा है तो छिनरई ना करे हैं। काकी? हाँ भैया। चलो, वो सब बात छोड़ो, तनी दे देती फरुहवा। चलो, दिहे देते हैं। हाँ, आओ। जय माता। सुबेरे से एको रुपया नाई मिला। जय। ये भैया आवत है, ये देखात। हे भैया। का हुए? कम से कम 2-4-10 रुपया दे देते हो, सुबेरे से एको रुपया नाई मिला भैया। तो कवन जरूरी है तुका मंदिर के गेट रखावे भाई? हे भैया, हमरे केउ नाय है, न महतारी बाप, हम लाचार है, दे दियो हमें 10 रुपया, भूख बहुत तेज लाग है। केउ नाय है, लाचार ही तो जाओ, मेहनत मजदूरी करो, हियाँ मंदिर के गेट पे बैठे तहार रोजी रोटी चल जाई? चलत रहा भैया, लेकिन आज नाई बोहनी भा है। तो बोहनी नाई भा है, दर्शन करे कम आदमी आए होइए, अब जे आए होइए, जे दिहिन ना होई भाई, सकल सूरत तहार भिखारी घर नाई लागत है। कपड़ा लत्ता देखो पहिरे हो जैसे राजा महाराजा घर के। अरे कपड़ा लत्ता में ना जाओ भैया, भूख बहुत तेज लाग है। पैसा मांगे के, भिखारी बने के तो कपड़ा लत्ता फाड़ पुरान पहिरो, तब केउ पैसा दी? लाचार बनो लाचार। मने तुका दिए के कि नाहीं दिए के? हम ना दे पाइब भाई। अरे दे दो भैया, जाबो आगे 10 रुपया के संती तू 20 रुपया कमामो, दे दियो ना। इतने आशीर्वाद तहार लागन ना तो हियाँ तू गेट बैठ के भीख ना मांगती। जेका जेका आशीर्वाद दे, जे जे आज बढ़ा है आगे। मुकेश अंबानी क हम्मे लागत है आशीर्वाद तू ही दिहू रहा, तब वो यार बोखर बम खेलत है। उन्हें नाहीं दिहे रहन, वो मिलबे नहीं किहिन आज तक। मिल जइहैं तो तू उसे कौनो मतलबो न रखिहैं, ठीक है? अच्छा तू दे दियो और दूसरे की बात ना चलाओ। हम पैसा ना दे पाइब, कहूँ काम के जरूरत हो तो बताओ, आपन नंबर दे दी, अब फोन किहो, और नहीं तो आपन हम्मे नंबर दे दियो, हम फोन करब कहूँ काम लागी तो। करा चाहत हो काम? काम करा चाहित है, हाँ। तो कौनो ठीक काम पे यहाँ लगवाई देब तहार, और का, पैसो पैबो, हाँ। और इज्जतो बना रही, हाँ। केहू के आगे हाथ ना फैलावे के रही। ठीक है, तो लियो हमार नंबर ले लो। लाओ। ये सब जे लाचार रहत है, लूला लंगड़ रहा है, ठीक है, जे चल फिर ना पावे, वही सब भीख मांगत है। भगवान तुका हाथ गोड़ दिहा है सही सलामत। सुनो, बतिया तोहार सही है, लेकिन कहूँ काम धंधा मिलतो नाहीं है ना। नाहीं मिलत है तो हम अब हम गरीब है तो हमें के दी काम धंधा, तू बताई दियो। ले मिस कॉल मार दिए, अपने पहिया जाई है नंबर हुए हमार। ठीक है, का नाम है भैया आपका? खदियरू, खदियरू। ठीक है, ठीक, फोन करे, ठीक है? हाँ, फोन करब हम, परेशान ना हो। चलो, भीख मांगे से तो ठीक है कि काम मिल गए। कहा का? का हो बाबू, कहाँ जात? जात रहन बजारे। हाँ। कहाँ ऐसे बौड़ियान जात हो? अरे जाइत है ऐसे घूमे टहरे हो। सुनेन है शायद तू मेहरारू बहुत हेरत हो। अरे मजा लियत हो? मजा नाहीं लीत है काका, सुनबे किहन है। अरे सुने हो बाबू, तब्बो तो नाहीं ख्याल करत हो कि कहूँ जुगाड़ होए तो करवाई। अब कब्बो हमसे कहबे नाहीं किहो काका, नहीं जुगाड़ तो करवाइन दी तहार हम। अरे अब का कहे यार, लड़का बच्चा लागत है तो हम कहन कि भाई थोड़ा शर्म महसूस होत है। ओहो, मेहरारू राखत शर्म नाहीं महसूस होत है, कहत शर्म महसूस होत है, आय? कहे होते तो बहुत संपर्की मा है हमरे, करवाए दी तब लिख कहूँ भाई। अरे तो कहूँ जुगाड़ लगाओ, दो रोटी के सहारा हो जाए, तुहूँ बहुत दुआ मिली भाई। अच्छा, अच्छा। हाँ। वैसे काका, अब ये उम्र में तुमसे शादी ब्याह तो केउ करी ना? काहे ना करी हो? अरे अब ना करी भाई, वस कहूँ से लावे के परी। कहाँ से लावे के परी भाई? बाहर से लावे के परी, बाहर से। बाहर से? हाँ। कौने बाहर से लाइबो बाबू? अरे अब जैसे शहर वहर से लावे के परी ना, और नहीं हुआँ का कहत है, बिहार वहार जाए के परी। कहूँ के मिल जाए मर्दे, का करे क है यार, तुहूँ कुछ रुपया पैसा दे दियो। अच्छा। हाँ। खर्चा पानी दे देबो? दे दियो। तो वैसे ओकरे पीछे खर्चा कितना करबो, एका बताओ तो, वही हिसाब से, बजट के हिसाब से ना मेहरारू हेरी हम। कै रुपया लागी हो? अब मान के चलो महंगाई है काका, 4-5 लाख तो लागिन जाई। अरे यार, तू तो हुआँ पूरा वो है बताए दे, 1 बीघा खेतवा के दमवा है। तब ओकरे पहले तो 8 बीघा बेच चुके हो। अरे रुकी, कहूँ ना रुकी, बाहर से लावा जाई तब जाइन ना पहिए भाई, अब लोकल के ले आओ। हाँ। नाय मन बिज्जा बैठत हो, भाग जात ही, घरों वाले सपोर्ट कर देते हैं कि नाय रही हमार बिटिया अब। हाँ भाई, हाँ, सही कह, ये बात सही। तू दिमाग लगाओ, हाँ, हाँ भरो, ओकरे बाद में हम व्यवस्था करवाइत है। तो झूठ झार कहूँ होइ जाए व्यवस्था, 5 लाख का तो काम होइ जाए। हाँ, हाँ, होइ जाए, होइ जाए। वही में तोहरो काम चल जाए। नाही, 50 हम्मे एक्स्ट्रा देक परी काका। यार, तू दलाल होइ गयो गाँव गढ़ी। अरे, अब का बताई भाई, दलाली करे के परत है। अब आगे पीछे तोहरे जब हम घूमा करब, तो चार पैसा कहाँ कमाई पाई? अरे, ठीक है हो, कौनो बात ना है बाबू। करवाए दो। तब व्यवस्था करी। मेहरुआ आए जाए, दो रोटी मिली भाई, काकी कहबो काकी। हाँ, हाँ, अब काकी तो कहबे करब भाई, जब काकी लगिहैं तब काउ कहब, तो व्यवस्था करो तू बेचे वाला जगह जमीन, ओकरे बाद में यहाँ व्यवस्था करी थे मेहरारू के। कुछ रुपया है हमरे अकाउंटवा में है, कुछ है। अच्छा। हाँ। तब दइ दियो और का? हाँ, अरे वो उतना नाहीं है तो कहूँ निकाल देब थोड़ बहुत। तब घरे मिली? हाँ, हाँ। ठीक है, ठीक। हाँ। पैसा दियो तब बातचीत आगे बढ़ाई हम। अरे ठीक है, ठीक। लागत है लड़का समझदार है भाई, कुछ जुगाड़ होइ जाई। और ना देखात है, झुरान लकड़ी है, दुइ ठुर पाएन, शायद हदे ऊपरा लागत है। कैसे तूरी का धई दी। और छिनरो दहिजरी पुतऊ आवत है बनी घरे। ए बच्चा हे, अरे हे बच्चा, सुनबो हे, हे। अरे रुक जा हे बच्चा, सुन ली दहिजरी पुतऊ तहाँ घरा तक चला जाए। का भाई काका? का हाल? ठीक है। बहुत तेज भाग रही हो, का बात है? तब का करी, तोर भरे हन लकड़ी, नाहीं मिलत ओलत है, इसलिए जात रहन। अच्छा, अच्छा, हम एक ठो बात सुन पाए ना। कवन बात? तोरे नैहरवा में यहाँ कौनो बूढ़ आदमी मर गवा है? हाँ, पटीदरिया में की मरे हैं, काका लागत रहे। अच्छा, अच्छा, तो उनके मलकिन ही? काहे? अरे पूछी थे, जैसे अगर मलकिन हुए भाई, ना कोई सहारा वहारा हुए तो आवे हिये, हमरे यहाँ बनइहैं दो रोटी, उनहु खइहैं, हमहू खाब। बूढ़ा पुरानी अंगना छोड़ा था दहिजरी, तो कौन में इतना छिनरा है हो? अरे हमरे कहे के मतलब है भाई, उनहु फायदा होइ जात, हमरो होइ जात। उनके लड़के बच्चे हैं बड़े बड़े, कमाए खियाए लायक हैं। अच्छा, अच्छा। तो हमें देखत ही भाग लेत ही जुड़ते बच्चा। तो तोही मेर बतिया करत हो, तब का करी तोहरे लगा रुक के? अरे ना, ऐसन कौनो बात ना है। और कहूँ ना है आज गाँव पास गाँव में? ना, और कहूँ ना जानते काका। अरे देखो कुछ। अब काव देखी, अखी जनते ना कोई का। अरे ठीक है, तोहरे सब करावा नाहीं चाहत ही भाई, नहीं मेहरारून के संपर्क में बहुत मेहरारू होत ही। जा बुढ़ाए उढ़ाए या कोई करी वरी ना अब। अरे तो बूढ़े पुरनिया हेरो भाई, हम कहाँ कही थे कि लौंडिया हेरो। कोई ना मिली, बूढ़ो पुरनिया ना मिली हैं। अरे मिली है, सब हेरे के चाही बस। तब काका एक काम करो कि तू अपना हेर लियो। हेरी थे, लेकिन हमरे निगाह में कहूँ बैठते ही ना है। बहुत पहचान रहा, लेकिन जितना हमरे उमरी के रही सब मरी मिट गई। हम सोची थे कौनो नौजवान है तनी मिलत बच्चा ना। ये गुड़ कब्रिस्तान में लटका है, मेहरारू हेरत हैं। अरे ई कुल ना कहो बच्चा, कहूँ हमार उमर वही चला गवा है। ठीक है। अरे एक दिन हमें खदेरू भैया कहत रहे कि बीमार रहे, मरे से बचे हैं। बीमार रहनु है तो सोची थे कौनो रहत तो भाई तेल पानी कुछ करा करत। अरे तब अब्बा आवा, और तू न, ऐसे कौनो बात होइ जाए तो उनका तो जिंदगी फिर से खराब होइ जाए, कौन फायदा है ऐसा कुछ ना हो, मेहरारू के मुँह देख लिया भाई तो अब्बे टन टन होइ जाई हम। मेहरारू मुँह देखे टन टन होइ जाई, हाँ। ठीक है बच्चा, जाई थे, तोहरे बस में कुछ ना है, तू ना कराए पाए, वो करावा नहीं चाहत हो। नहीं तू जा, हम नहीं कराए पाई, हम हो जाए थे घरे काम है। ठीक है, जाओ और का। हाँ ठीक है। यह कौनो मेर हाथे लाग जात तब्बो ठीक रहा, लेकिन का करी, एकर मर्दा बहुत टेढ़ है, एकरे चक्कर में ना परी भाई। काका, ओ काका, कही थे कि ऊर्जा तोहरे शरीर में बचा ना है, मेहरारू लड़का ना पाल पैबो, लेकिन तू मनता ही ना है भाई। अब देखो पौड़ा रहे हो। बैठो यार, बैठो यार। अब काबिल ना बनो। हाँ। एक चीज नाहीं जान पायो, अलसिहा दिन आए गवा है। हाँ, हाँ। अबहीं तक ठंडी रहा भाई। अच्छा। तो अब नहाए लेना 10-11 दिन पा। हम कहन कि भाई नहाए ली तनी भर, दिया फरच हो जाए। अच्छा, अच्छा। हाँ। हम कहा जूड़ी उड़ी आइगा है। नाहीं तो अब 11 दिन पर नहायन बाबू, तो कुछ तो असर किहिस यार। नाहीं, असर किहिस तब्बे घाम खात रहे हो। हम कहन तनी भर ठंडी ना लागे, तो आराम कर ली। बात होइगा है एक जन से। अरे जियो बाबू जियो, तोहरे ऊपर भरोसा रहा यार। अरे भरोसा रखो काका, हम ये क्षेत्र में यहाँ उतरा नाहीं चाहत रहे हैं। हाँ। वैसे हम बहुत बड़ा दोगला हन, उतर ही आइब ना। अरे होबो यार, जेकरे सारे के लिए, जेकरे लिए होबो भाई, हमरे लिए तो ठीक है भाई, हमरे लिए जान ले देवता उतर आओ, देवता बाबू। अरे वो है काका, लेकिन अब कमीशन वाला काम करो तो दोगले कही जात है का। ई बात ना कहा यार, हमार लड़का बच्चा ना हो। हाँ, हाँ, चलो ठीक है काका, मने अब खर्चा पानी ई दियो। बताओ हमें, हाँ। सारे तीन चार मेहरारू लायक दिहिन, ठीक है, असगांव पसगांव के, और सब सारे हमरे खेतवा में निगाह रखे रहा हो कि खेतवा ले ली, खेतवा ले ली, और ऐसे 1-1 लाख रुपया खाई गए सारे। ना, हम तो खाब ना काका, हम मेहरारू लइके आके देब तुहका। तू हमरे घर का लड़का बच्चा हो, जैसे हाँ। 10-20 हजार, 50 हजार अगर खाई लिहो तो कौन दिक्कत है भाई, हमरे घर के हो। हाँ, हाँ, कौनो दिक्कत ना काका, तो तनी पैसवा दे तो बात बात के आगे बढ़ाई। वका देख परी नहीं कुछ। देख परी पहले तब्बे वो आई ना। हम बैंक कल ही चला गया ना भैया। हाँ। हाँ। कितना संभर की हो? अब ये समय पे यहाँ तो देसी होई वह 30 हजार रुपया। 30 कम ना होई जाई? वका तू सटियाओ। हाँ। और जहिया लेके आयो, खट दे ओकरे हाथ में रुपया धइ देब भाई। सही कहो, सही कहो। और नाहीं कहो, भले ना पढ़े लिखे हैं, हाँ। मैनेजर साहब कहिन कि तुहका चेक के काम लागी, अंगूठा लगाई दे दोनों तरफ ऐसे, हाँ। फट दे और रुपया को ऐसे भरवाई दे, तो ना होए हम चेक करवाई दिए। कौनो दिक्कत ना है काका, लाओ तब और बात बतकही आगे करी, जेवर ओवर कुछ खरीदे के पड़ी ना। हाँ भाई, तोहरा जिम्मेदारी बाबू। जिम्मेदारी तो हमार है, पहले वका दई दी कुछ खर्चा पानी। हम यह लिहा संझवे से देर हमरे मन में बैठा रहा भाई कि ना होए कौनो सार जेब हमार टटोल लिए। कहाँ चोर चोहारी है, शायद आओ तो कौनो चीज की दिक्कत ना है, लाओ पैसवा दियो, गिनबो। नहीं, 500 के नोट खाली ज्यादा निकाले ना कि हमको कुछ खर्चा लागी ना। हाँ, और बाकी ई पूरा है, गिन लियो, गिने को तो। अरे अब का गिन ली काका, पैसा तोहरे हुए, तोहरन काम में लागे जात है। अब हमार ना रहेगा, जान लियो। अरे अब पूरा जिम्मेदारी तोहार। बड़प्पन, तोहार बड़प्पन काका। भाई तोहरे ऊपर हमें भरोसा है पूरा। हाँ। तू हमार दुख दूर कर देबो। तो अब चलित है? हाँ बिल्कुल, जाओ बाबू, जाओ। अरे बात क्या रे, उनसे मुलाकात कर ली और फोटो वोटो दिखाई दी हमार। हाँ, तहार लाओ खींच ली। हाँ। और उनके खींच लाई, तुमका दिखाई दिया, अब तहार खींच ली जाए, उन्हें दिखाई दिया। अरे मर्दे, फोटो देखे कौन जरूरी? हम तो कहित है ना कि उ मेहरारू चाहे जस रहे, जिंदा रहे बाबू। नहीं, नहीं, कौनो दिक्कत ना है। हंसो, हंसो थोड़े, और थोड़े हंसो। सेल्फी I ऐसे दतवा चियार के हंसो। हाँ, आइ गए, बड़ा सुंदर लागत हो काका, अब जाइत है। बिल्कुल, बिल्कुल बाबू, बिल्कुल। ठीक, ठीक काका। बिल्कुल। अरे बुढ़ौती में जबरदस्त तो लगते हैं, कौनो मामूली बात है? खदेरू तू ही हमार बड़प्पन करत हो दोस्त, बाकी गाँव में मेहरारू तो हमें देखे जरत ही जैसे उनके हम सौतेला भतार होई। हाँ भैया, बताओ। कितना टाइम लाग गए तुमका, अब बताओ। अब का करी, तब सवारी से आयन है इतना दूर से। सवारी से आयन है तो बतावे चाहत रहा, मोटरसाइकिल से चला आई, तब तू कहो कि हमरे घरे अइबे ना करो। अरे ठीक है, चलो काम बताओ। काम जौन है कही रहा कि नौकरिया करबे, तो है एक ठो ऐसे काम, कई पाओ तो कई लियो भाई। बताओ कौन कमवा हो? हमरे गौवा में यहाँ एक जने बाबूलाल काका हुए। हाँ। तो वह बहुत बुजुर्ग आदमी है। तो? तो उन्हें चाहिए मेहरारू। तो ई कुल होई कि हम ना जाब भैया, हमें काम खाली चाही, काम कि हम काम कइ दी, पैसा ले ली, बस बात खत्म। आखिर जिंदगी भर तुमका थोड़ी ना उनके साथे रहे के है। तो मने 10 साल के मेहमान है, ओकरे बाद में वो टपक जइहैं, ठीक है? अब वो बूढ़ ओकरे बदले मिली तुमका पैसा, पैसा। पैसा खातिर हम बूढ़े बूढ़े ना जाब भैया, ठीक है? बूढ़े पे हम जाए के ना कही थे कि तू हमेशा के लिए चली जा उनके दुल्हन बन के। खाली चाल चले के, चाल। कैसन चाल? अरे भाई, कुछ पैसा दे दी नहीं हम्मे। हाँ। पैसा तुमका दिहा दीत है। ओकरे बाद में यहाँ 5 लाख रुपया तुमका मिली। हाँ। अब वो 5 लाख रुपया तू चाहे जहाँ खर्चा करो, तोहरे ऊपर है। 5 लाख? हाँ, कम नाई, 5 लाख। अब 5 लाख रुपया कौनो छोट रकम ना होत, बहुत बड़ा रकम होत है। दिमाग लगाओ दिमाग, नहीं तो जिंदगी भर ऐसे ना यही मंदिर पे, वही मंदिर पे यहाँ भीखे मंगबो। तो मतलब बुढ़वा के केउ है नहीं? बुढ़वा के केउ ना है, बुढ़वा अकेले है, और वो तोहरे ऊपर है। हाँ। तू चाहे एक रात रहो, हाँ। चाहे दुई रात रहो। हाँ। बुढ़ऊ तुमका छुई पावे चाहे ना छुई पावे, तू अपने हिसाब से जस कई पाओ, हाँ। जस तू मैनेज कइ लिहो, ओका हमार कौनो मन लोड ना है। खाली हमार बात भा है कि मेहरारू देवावे, तो हम बाबा के यहाँ मेहरारू देवाए दीत है, ठीक है, हाँ। मने काका का। हाँ, हाँ। ओकरे बाद में यहाँ तू उनके पत्नी बन के जायो, एक्टिंग कइ लिहो, एक्टिंग बस, और का करे है यार? चलो ठीक है, ठीक है, चलो मिलवाओ हमसे। फोटो लायन है उनके दिखाए दीत है, और बाकी हाँ हाँ भरो कि हम चलबे, तब पैसा वैसा के इंतजाम करी। 5 लखवा ले ली पहले, तब ले चली भाई ना। हाँ, पहले पैसा ले लो तब। यह देखो। अच्छा, पैसा दीन है? पैसा 30,000 है, ठीक है? हाँ। 30,000 के पहली गड्डी बार भैया 30,000 देखेन है। कौनो दिक्कत ना है, तोहार फोटो हम खींच ली भाई, उन्हें दिखाए पहले उनका फुटिया हलो देख लियो, नहीं हुए। बुजुर्ग तो बहुत है, लेकिन तो चलो कौनो बात नहीं, जब एक्टिंग करे के तब कौन बात है? एक्टिंग करे के, हाँ, तुमका ये छुई ना पावे तो दिमाग लगाए रहो बस, का करे के? ठीक है, कौनो बात नहीं। जाए वाए तो कसम उसम धराए दियो कुछ। हाँ, हाँ, बस कौन दिक्कत है? लाओ खींच ली फोटोया। हंसो। हाँ भाई, बढ़िया आएगा। अब ले जाए, उन्हें दिखाई दी, कह दी कि है तोहार दुल्हनिया हुआ है। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं, एक्टिंग करे के हम कइ लेब अपने हिसाब से। तब जाओ अपने घरे, हम चली अपने घरे। ठीक है। बहिनी। हाँ दीदी। लागत है कि बाबूलाल के बिहावा होइ जाई। तोहूँ जवन मेर बात करत है, उनके बियाह होइ जाए, उनके पीछे का फोकट के परी हो? उनके पीछे फोकट के नाहीं परी है, एक बार नाहीं जाने। ऐसे खदेरुआ उनके घर दुआरी करत है। तब? वहाँ खदेरू भैया आवत तो हैं, बला पूछा जाए। हाँ, हे खदेरू भैया, हे हियाँ आवत हो। का हुआ? हियाँ आवा। आइत है, आइत। का हुआ काकी? पेजी हम्मे देबे हो, का खोदत हो? ना, ये घास निरावा जात रहा। अभी नाहीं खोदबो है? हाँ, अभी नाहीं। हम तो कही कि लागत है नवा प्याज खाए के मिली, लेकिन तू कहते खोदबे ना करब। चलो ठीक है भाई, खोदे तो दिहो जरूर। हाँ, हाँ, दे दिया, वैसन बात ना काहे से सतुआ के साथ नवा प्याज खाब, मजा आई जात है। हाँ, वो तो बतिया ठीक है। कौने काम से गोहराई? गोहराए निकरे पाए रहा। हाँ। ऐसे तो बाबूलाल के घर दुआरी बहुत करत हो तू। वाह, ल्यो भौजाई, इनसे मिलो। अब जेकर जेकरे में लाभ रही तो घर दुआरी काहे ना करी? कौने चीज के लाभ है दादा? लाभ ई है कि बाबूलाल काका के हम बियाह करवाई थे, दुलहिन उन्हें खरती लाइब, ठीक है? हाँ। हाँ। अरे भाई, बूढ़ पुरनिया आदमी अब परेशान है, तो कहिन कि दुई रोटी के सहारा होइ जाए, तो हम कहेन कि वही लायक हन, तो काहे ना भाई कहि दी। मने उतना बुजुर्ग हो गए, उन्हें खातिर तो मेहरारू हेरत हो। हेरी थे? हाँ। कि देखाई सुनाई कइ दिहन भाई, मेहररुआ उन्हें पसंद कइ लिहिस। अब फोटो लाए ना मेहररुआ के, देख लियो तोहरो सब। ये देखो। बिटिया तो नीक ही देखो बहिनी। देखो। बहिनी। भैया के तो जिंदगी खराब कइ दिया बा। जिंदगी ओके खराब होइ जात है कि जिंदगी ओके आबाद होइ जात है। बाबूलाल काका कितना दिन के मेहमान है भाई, 10 साल, 15 साल। अब कितना संपत्ति है भाई उनके, वो तो सोचो। बतिया सही है, लेकिन वो बेचारी कौन मेरवा के रही है बुढ़वा पइहैं। अब उ तो ओके मैटर है कि नाहीं भौजाई? हाँ, तब भैया। जब ओके दिल मिल गए तब तो कहिस कि हम आइब उनके पइहाँ। हाँ, मान गए। मान गए। बढ़िया है, कराए दे तो खेता मान है ना, धना है, इसीलिए कौन पता हाँ, यही बतिया। अब चली थे काकी ना, बाबूलाल काका के यहाँ ई खुशखबरी अभी बताए ना है, बताए दी, देखी उनके मन में लड्डू फूटत है कि नाहीं फूटत है। जा बताई दे भैया, और का। चलबो कि अबहीं रहबो? नाहीं, अभी निरावे पर। निराई लो, निराई लो भाई। ओकर जिंदगी खराब होइ जाई। तो भागो ही लायक में है। चलो घसिया हाली हाली निराई दियो तो चला जाए घरे। चलो। काका? हाँ बाबू, का हाल? सब ठीक ठाक है। अब्बे तोहरे लगे निकरत रहे ना। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, हम कहा कि हम ही चला जाई भाई। हाँ। ज्यादा टाइम भी ना आयो तो। हाँ, हाँ। सनियसा देवायन नहा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो बताइस ना वो चिरगना? नाहीं, हमसे तो कुछ नाहीं कहिस बाबू। ओहो। तब और बाबू, होइ गए बातचीत? अरे बातचीत होइ गई, कथरी बिछौना लिहा कहाँ जात हो? मलकिनिया आई तो के पहल लेटी बाबू, एका धोए धाए दी, गंधाए लाग रहा हो। अरे मलकिनिया के यहाँ यह फटा पुरान पे यहाँ लेटइबो बैठइबो, सोफा ले, सोफा का खरती नाहीं रुकबे ना करी एक्को दिन। नाहीं जान पायो। हाँ। ई गुरुवारी रखे वाला बनवाए दे भाई ओकरे। अच्छा, अच्छा। हाँ। तो व्यवस्था पहले से करे दिया था। करे। फोटिया देखाई काका? अरे देखौते हो बाबू, देखौते हो दोस्त। ये देखो, ये वो एकदम हीरोइन लागत है। अरे बाप रे, हम तो लौंडिया पाए जन हो। बहुत मस्त लागत है। मने राजी ही ना? राजी। अरे बाप रे। लाव कथरिया हम पकड़ ली, थोड़े नाच लियो। गंदात है। गंदात। अरे कौनो दिक्कत ना है काका। अरे बाबू। तोरे खुशी के तो ठिकाना नाहीं है अब। अरे हम कहित ही हम लौंडिया मिल गो। पता नाहीं कौन मेरू राजी होइ गए, लेकिन अब काका जान लो कि बहुत पापड़ बेले ना, इनाम हम्मे थोड़े बढ़ाए के दइ दिहो। एक मिनट रुक जा। हाँ। आई था, ऐसे ही रहो। ढई के नचबो। काका खुशी के ठिकाना नाहीं है अब। बाबू पकड़ो तो। हाँ। अरे काका। अरे बाबू। अरे अरे बाबू। दिल खुश होइ गया, दिल खुश होइ गया काका। पकड़ो, पकड़ो। 500 है, 500 है। अरे रुपया ना गिनो मार दे, अरे हमरे खुशी के ठिकाना ना है। अरे काका, यह बतिया पहले भवा हो तब का रहा हो। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे वाह काका, 1500, 1500 पाइ गिन काका। अरे अब जान लो कुछ ना है हो। अच्छा। मेहरुआ घर आवे दियो। आई, आई, तो का लेके हम आए थे? आजिन? आजिन लेके आई थे भाई, संझा भरे में ले आई का। कौनो दिक्कत ना है बाबू। माला वाला के व्यवस्था किहा रहे हो, सिया जो जापन सजाए लियो। हाँ, हाँ बाबू, हाँ। हाँ। फूल उल लगवाए दी, मलिया से बताए दी। बताए दे ओका, चाहे 2-3 हजार खर्चा होइ जाए फूल पाती में यहाँ। हाथों में ये सूंघे वाला लगवाए ली हो। लगवाए लियो, लगवाए लियो। हाँ। सुगंध और गुलाब के फूल ज्यादा रखियो, वो ज्यादा महकत है ना। हाँ, हाँ। तो व्यवस्था करो, अब हम जाइत है। तनी लौटत मा एक बोतल उ ले आए, तो का कहत हौ, का छिड़के वाला? स्प्रे, का कहत हौ? महकत है जवन हो। Scent, Saint. Scent, Saint. हाँ, ठीक है, ठीक, ले आओ, लेके आओ बाबू, लेके आओ। हमहू, हाँ, वो सही कहत है, एक ठो स्पंज वाला गद्दा जब तक ले आई। हाँ, हेलो काका, भैया हमार फोन करे हैं, रुकवा लियो। खदेरू? हाँ, हाँ। हेलो, हाँ बाबू, बताओ। अरे, वो कहत रहेन काका ना, हाँ। जौन मेहररुआ तुहका खातिर ठिकवाए रहेन। का होइगा बाबू? अरे, तोहरेन घात सियाम एक ठो बूढ़ सार कूदा है। कूदा है? वो कहत है कि हम रुपया दिया तुहका 10 लाख। अरे यार, बाबूलाल से मैं टक्कर करत हैं यार, मेहरारू हमें वह चाहे, रुपया चाहे लागत 20 लाख। अब वो कुल मिलाए के जाहिर नाहीं कहत ही, कहत ही कि ये थोड़े ज्यादा बूढ़ हैं और वो थोड़े कम बुढ़ान है। के दूसरका ना? हाँ, दूसरका। तू परेशान ना हो, वका लेके आओ, कह दो मैं 10 दिया था तो हम 20 दिया, 20 बाबू। हाँ। हाँ, हमार बात सुनो खदेरू भाई। हम जाइत है ना, खेत बारी जौन हमरे पास है, सब अभी लागे निकार दिया। घर कुरिया सब निकार दियो, का करबो? जब जान है तब जहान है। अब अरे यार, हमरे दुई रोटी के सहारा हो जाए, मने इतना टपाका एक लौंडिया मिलत ही यार, हमें घर कुरिया लेके हम ओका चाटब यार, जब मेहरारू हमरे न रही तब। हाँ, ठीक है, तू टेंशन ना लियो, तू मेहरारू लेके घरे पहुँचो, जब तक हम इन्हें सबका बेच बाच के दफा कइ देब बाबू। ठीक है काका, तब परेशान ना हो। हाँ, ठीक है। तू पैसा के इंतजाम करे रहो। हाँ। हाँ, जैसे पहुँची बस बैग भर रुपया हमें दे दियो। कौनो दिक्कत ना है। बाकी हम बात करे ली थे इनसे। हाँ, हाँ। और मेहरारू बाहर उतारी। हाँ। और पैसा हमरे हाथे हम। बस, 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 वही होए के चाही बाबू, तू परेशान ना हो यार, रुपया जान लियो अपने पास बहात है यार, कौनो चीज का दिक्कत ना है। और रुपया हम इनके घरे दे देबे और तू मेहरारू आपन राखे अपने घरे। हाँ, हाँ, हाँ बाबू, हाँ, ठीक है, ठीक है, तुम रखो। हाँ। का जाओ। बे काका, का बतवात हो? अरे तू ना जान पाइबो, लौंडा हो यार, पकड़ो, तू जाओ। ठीक है। आए है बिटिहनी, बात करत। निकार दिया अब, कौनो रखे के जरूरत ना है, खेत बारी देखी थे। गम ना हुए, गुप्ता कहत रहे कि हमहीं के यहाँ दे दियो, दे दी ही लागे, वही लागे में दियत रहे कि ले लियो हमसे जमन चाही नगद है। पहुँची थे उन्हीं घरे। उतरो। काका, आओ, आओ, इसे आओ। ओ काका, कहाँ गयो भाई? काका? लागत है। अरे हाय भाई, आइ गे, आइ गे। आओ, आओ काका, आओ। आइ गे हो खदेरू, आइ गे काका, आइ गे। तो शर्मात हैं। अरे, इतना नीक सुख मेहरारू देखी नहीं तो शर्माइहैं ना। आओ काका, मेहरारू का शर्मात हो। सजिए सजावत रहे। अच्छा। हाँ। मने गुलाब के फूल ज्यादा लगाए हो कि नाहीं? एक बोरा मंगा लिया ना। तो इन्हें भेजो अंदर जा। अंदर भेजी? भेजो, इन्हें भेजो। भाई, वो जो वादा के मुताबिक आए। अरे खदेरू, तू ओकरे लिए परेशान ना हो, हो। हाँ। हाँ, कहा पहले लायक धई दी हाथ हम। अरे, इनके समनवा ना धरो भाई, नहीं तो जानत ना आई हो। हुआँ देखे का? हाँ, इनके घर वालन का देखे ना। अच्छा, अच्छा, कौनो दिक्कत ना है हो, हमरे दोनों। लेकिन एक बात नाहीं जान पायो खदेरू। का बात? सब निकार दिहन बच्चा। लहसुन गाड़े के जगह हमरे नाहीं बचा। अरे जान है तो जहान है, दोनों प्राणी आपन मेहनत मजूरी कइके खायो। हाँ, कौन दिक्कत है? गुप्तवा के यहाँ घरो दे दे हम हो। घरो नाहीं है तो कुछ दिन के टाइम लियो। हाँ, कहे ना कि अभी कुछ दिन हमें रहाई दियो। ओकरे बाद में, हाँ बाबू, हम तोहार पैसा कौड़ी देम मजे मजे, ऐसे जान लो किरावा। कौनो दिक्कत नहीं। का बतवात हो? जाओ, जाओ भाई, पूछा रहन कि कहाँ है, तो यही है कि ऐसे चली जाओ इनसे। अंदर जाओ, बगल वाले रूम में हल जाओ, हाँ। आए? ठीक। यह जो ना आगे है। अब काका सुनो, है नीक? अरे दोस्त, मजा आइगा दोस्त। खदेरू तोहरे ऊपर भाई हमें भरोसा रहा। काका बड़ी मेहनत कई डारने का, समझ लियो। हाँ, तो तू परेशान ना हो। जाओ, जाओ, पैसा लेके आओ, पैसा। रुको एक मिनट, लेके आई। जाओ। बड़ा गजान है ककवा साहब। आओ काका, आओ, बड़ी देर होत है। बाबू पकड़ो। हाय पूरा? अरे यार, गुप्तवा सब घरे में रखे रहत है, नोटिया लागत है हो। उनके सबके रहत है पैसा। कितने कितने गड्डी है? पूरा 500, 500 पूरा गिनो, निकाल निकाल देख ले बाबू एक एक ठो। गड्डिया तो है 500-500 के। हाँ। काका, है ना, पूरा रुपया है, तनको कम ना है। करेंसी है। हाँ, तो अब मने बेड पर कूद सकित है। बेड पर कूदो, कबड्डी खेलो, कौनो चीज की दिक्कत नाहीं है। हाँ। लेकिन अबही नाजुक कली ही, तो आराम से थोड़े, जैसे कहे मतलब ओकर कहा सुना मानेउ अबही। आए? मानब, मानब बाबू। ठीक है? मानब। वही हिसाब से चलेउ अबही। सुनो, हम तो कहित है ना, हाँ। महाराज से तई बताइ देते ना होत, कथा उथा सुन लेत दोनों परनी। अरे अब तोहरे दोनों जने समझ लियो आपस में यहाँ। हाँ। ओकरे बाद में यहाँ तब जस होई जस करो। अब हम तो भाई देखो बियाह करावे के साथ ही रहेन। हाँ। अब आगे पीछे राखे और ना राखे, ओका तू जानो। अरे यार। जैसा कैसे राख सकत हो, ओका तू समझो ना दोनों प्राणी। अब भाई, हम्मे कौन जरूरी हस्तक्षेप करे के यहाँ तोहरे दोनों जन के बीचे में यहाँ। हाँ, सही बात है, तोहार जिम्मेदारी खत्म। कथा सुनाओ, चाहे भागवत सुनाओ, चाहे वैसे राखो भाई। हाँ, सही है। अब वैसे भाई समझ लिया तब, अब ठीक, ठीक। जान लो हमार मलकिन अब मलकिन होइ गए, मलकिन से समझो। हाँ। चले थे काका। अरे जाओ, जा। अब बेटा टूटी खट, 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 खट। रात भर नाई पकड़े ना है, आज जोन पकड़ ली भाई। ई सब का करत हो? का भई गो? तो पीछे से का करे जात रहो? अरे भाई, हम कहन तब छुई छाई ली, जैसे देखो। ना, खबरदार, अभी छुयो ना हमें। अबे ना छुई। रात भर भाई वैसो कहो हमें कि रात में है, इतनी टाइम ना है, हम रात भर लेटा रहन नीचे चटाई बिछाए, तोहका भाई बढ़िया सुगंध वाला गद्दा रजाई मिला रहा। सब ठीक है, सब ठीक है, लेकिन हमें पहले लेके चलो मंदिर पे दर्शन करावे। हाँ, हम तो ई बतिया भुलाइन के ना, हम तो कहे ना कि कथा वथा सुन लिया जात, लेकिन मंदिर ये घूम आवा जाए ना। हाँ, तब का, शुभ साइत हुआ था। हाँ, बात तोहार सही है। हाँ, तो चलो मंदिर पे हमें लेके चलो। चला जाए? हाँ। तैयार ही मने? हम तैयार है, कोनो दिक्कत ना है। चलो भाई, मंदिर पे चलो। ठीक है, चलो। हाँ, चलो। धो गोड़, धो, धो। तू ना धोइबो? हम धोइत है, धोइत है। चलो, तू जब तक ना हो दर्शनवा करो। लाओ, चलाइ दे। अरे, रहा दे, हम चलाइ लेब भाई। आओ तब। तोसे हम नल चलवाई, हम अपना चलाइ लेब भाई, अपना मेहनत करब जितना होइ पाई। जय हो, जय। आओ भाई, आओ, गेट खोलो, चलो, चलो। अब एक काम बताई हम तुमका। हाँ। तू हियाँ चप्पल रखाओ। हाँ। और हम जाई पूजा के आई। हाँ। जब लौट के आई तब तू जाओ। सथवे चला जाए ना। नाही, देखत हो सुनसान है और चप्पल जूता के उठा ले जाई तब। हाँ, यह बात सही। हाँ। तब लौट आओ, हम तब जाबे भाई। हाँ, ठीक है। आ जाओ। हे भगवान जी, हमें माफ करो, बहुत बड़ा पाप हम करे जाइत है, लेकिन अपने पाप के हम क्षमा मांगित है, हमें माफ कर दियो भगवान जी। आओ भाई, आओ। जाओ। अब हम जाई? जाओ, जाओ। हाँ, डंडा उंडा यहीं रख दी? रख दियो। अच्छा, अच्छा। देखियो, हाँ, डंडा उंडा। हाँ, सब देखे थे, जाओ तू। जय हो, जय हो माता जी। ए माता रानी, बहुत बड़ा खुशी दे दियो हम, जय। जय हो मैया, खुश रख्यो हमेशा। अरे राम हो, तनी जांगर वांगर देही में आइ जाए। हैं? ई कहाँ चली गए हो? हमार डंडवा यहीं रखा, चप्पलवा यहीं रखा है, ई कहाँ गए भाई? अरे, अरे का बताई भाई, कहाँ चली गए हो? कहाँ गए बाबू? अरे बताओ, हम पूरा पड़ोस का पूरा गाँव और नगरी सब हेर आए नी, कहाँ गए? एक्को रोड भाई, यहाँ बाबू नाहीं देखान हमें। गए, हाथे से निकल गए, निकल गए। एक तो हम घरो दुआर नाहीं जानी थे, और खदेरुओ नाहीं जानत है हमें लागत। कहा था गरीब दुखिया है। हे भगवान, बर्बाद भयन। अब यह बुढ़ौती में कौनो लायक बचबो नाहीं किया, 4 बीघा खेत बचा रहा, वो गुप्ता के नामे लिख दिहन, और घरो रहा, घरो दे दिहन बाबू। अब का होए हमार, अब तो हम मिटन। अब आइ गवा टाइम। मातो जी कहिन कि तू गलत किहा हो बुढ़ौती में, ठीक है, तो माता रानी अब तोहरे दरबार मा रहब, अब लौट के बाबूलाल ना जइहैं, घर के मुँह ना देखिहैं। अब जान लेव यही मंदिरी पे यहाँ हम लौट के आए, पुजारी बन जाब, यही आपन उम्र काटब भाई। बहरे रहब त मन ऐसे डोला करी और स्थिर ना होइ पाई। अब हम मंदिरिये चलित रहित, चलो वहीं राम राम आपन भजा करब, झाड़ू वाड़ू लगाइब और का करी। गए दादा, लइ गए सब। मोह माया को छोड़ दे बंदे, जप ले हरि का नाम। मोह माया को छोड़ दे बंदे, जप ले हरि का नाम। अंत समय में हरि ही बंदे आएंगे सबके काम। मोह माया को छोड़ दे बंदे, जप ले हरि का नाम। अंत समय में हरि ही आएंगे बंदे सबके काम। जय हो, जय हो, जय हो। जिंदगी सार्थक होइ जाई हम अब।